हमार माई दीदी हमरे संग बहुत अत्याचार कैलिन, जौन तोहार नंदो मर गई, तोहार ससुई मर गई, अब केउ बा ना, हम अकेले ही। बतावा, भगवान हमार कैसन समय लाए दिहेन। एक दिन ऐसन समय रहा, हम अपने घरे के रानी रहे, माई बाप के परी रहे, अउ आज ई हमार समय आइ गवा, कटोरा लइके लइके भटका यही दुआरे वही दुआरे। ए भगवान, अब हमसे ना सह जाता और ना त चलल जात बा। हम का करी प्रभु? हे भोलेनाथ, हे बाबा, हम का करी हो? हमरे त आगे पीछे केहू नाय बा कि केहू के आपन हम दुख सुनाई, केहू से आपन मन के बात कही। केहू नाय बा हमार समझवैया, हमरे दिल के सुनवार केहू नाही बा। हे भगवान, चली केहू भैया बहनी से, दुई वक्त के रोटी बहुत जरूरी बा। हे भगवान, हे प्रभु, अब तो भूखे पेट चलो तो ना जात या हमसे, हम का करी? हे भगवान, ई विपत के, ई दुख के केहू ना सहैया हमार बा कि केहू हमार मदद करे। हे भगवान, यही थोड़ा से और सोहताई लेई। बचपन के हर बात याद आवता, और आज के भी बात याद समय और केहू बहिन बिटिया के ऊपर ना आवे। हे भगवान, हे प्रभु, तोहसे दुआ बा हो। हे मालिक, सुनत हा हमार बतिया, हमरे जैसन दुख केहू के न दिहा। परिवार ना लायक मिलेन, नैहर भी ना ऐसन बा कि हम जाके आपन दुख सुनाई। इतना दुख से भरल हमार कहानी। बाबू त मरि गइले, माई मोर अकेली हो। बाबू त मरि गइले, माई मोर अकेली हो। भैया भौजी नहीं लीहे हमरी खबरिया, हाँ, दुख में ना केहू बाटे साथ हो। बहिनी, कैसे हम अपन दुख सुनाई हो? सास कहै बाझिन, ननद कहै हरजैया हो। हमरे धक्का हमरा के दिहली निसरी हो। केकरा आगे रोई हम कही आपन दुखवा, भूखे पेट घूमतानी सखियवा। हमका लागत यहाँ घरा में केहू बा, देख लेत हई केहू मिली, कुछ मिल जाई, खाए पियब, पेट में जाई त दो घूंट पानी पियाई, छूछे पेट में पानी भी ना जात, उलझार देत। अरे ए माई, माई, हे बाई, आए कुछ दे दे तू, खाए बिना भूख लाग। हाँ, एक जने बोलावत रहत हैं। बैठी रह, बैठी रह, आवत है। देखी के हउ है। माई दादा कहत है। अब ये बारवा ये बैठी, आई, अब बैठा। अरे बहिनी, तू भीख मांगत हऊ है? अरे का कही हे माई, अगर हमार दुखवा सुनबू ना तोरा आँख से आंसू आए माई। अच्छा बैठा, बैठा। बड़ी मजबूर बाई इतनी हम। उम्र में बतावा तू भीख मांगत हऊ है, कहाँ गए सब शादी बियाह कैले हो तू अपने घरे ए दुआरे? माई, ए महतारी, हमार शादी भयल रहा हो, केहू हमका ना पूछे, छोड़ देलेन हमें। अरे कैसन रहन, कैसन तोहार चाल सहुर रहा, कैसन तोहार आदमी रहन, जौन तोहार छोड़ दिहे? ना माई, हमरे चाल सहुर पे ना अंगुरी उठावा। हम बहुत अच्छे खानदान के बिटिया हई, लेकिन ससुराल वाला हमका ना समझेन माई। ए, त का कमी किहें तोहार ससुराल वाले? बहुत कमी कइलेन माई। का का तो अपने नैहरे चली गई हो तू, अपने बाप महतारी के लगे, ये दूसरे शादी के, अरे एक लफंगा निकल के का कुल निकल जाते हैं। ना माई, हम दूसर शादी ना करब। माई बाबू यही कहले कि जौने घरे डोली जाला, वही घरे से अर्थी उठेला। हम दूसरा शादी ना करब माई, ऐसे अपना मांग खा के पेट जिया लेब। हमार दुख सुना माई। अरे तो ऐसे कै दिन माई चले तोहार? माई, हमरा नैहर में हमरा बाबू नहीं आए, माई हवे, एक भाई एक भौजाई। बाबू त मरी गइले, माई मोरे अकेली हो। बाबू त मरी गइले, माई मोरे अकेली हो। हाँ भैया भौजी नहीं ली हमरी खबरिया। चुप रहा, चुप रहा, चुप रहा। और सुनी माई, ससुराल के बतिया सुनी। सासू ननद माई रोज ही गरियावै हो, धक्का मारी ठेली से हमें घर से निकाले। कहाँ जाई माई, हम केकरा के लागे। ये सुना, देखा रे, कैसन मुसीबत बा तोरे ऊपर। आदमी ऐसन कइ दिहे, सास ननद ऐसन कइ दिहे। जब से हमार बाबू मर गएन हो, तबले से हमार एक ही भाई रहल, वो भी हमरे महतारी के ना पूछे, ना माने जाने ला। यही लिए अपने महतारी के आपन दुख ना सुनाए महतारी। सब बेटो नाई लायक रहते ना, बाकी हमार तो कुल लायक है ना। माई। चल अच्छा जाए दे, अब जाए, बहुत सुन ले। जेकरा दुअरवा जाई था ना माई, सब यही बतिया बोलल करे, जब फाट जाला माई। बात सही है। हमार नल बा, चल हाथ गोड़ धोई ले, दुको खाना खा ले, दूर होई तब जाऊ है। ना माई, तोहरे पास जवन सवा पसैया हो दे दा माई, हम बना के खा ले। हम केहू के घर ना आज तो हमरे पास कुछ सही ना है, ना आटे बा, ना चौरे बा, खाना बना बाटे इहे। कौनो बात ना माई, तोरे पास कुछ ना हो ना तो हम चल जाई, कुछ हो ना चाही माई। तू हमार दुख पूछ लो, यही हमरे लिए बड़ बात बा। चक्की खुली ना, ना आटा आई गयो होत है। कौनो बात ना माई, हम चला तानी। अरे तू और खाना ना खाई ले, तू जिया तू है। इतने उम्र में काहे मांगा जोगी जिन, फकीर जिन बना। सही कहल बा, जेके बिन केहू नहीं, ओकरे बिन भगवान बाड़ेन, वो भी हमार ना सुनत हन। कैसे वो सुनी है? उम्र समय बहुत बा, अपन कहीं शादी बियाह कइ ले। नाई माई है। ना माई, अब हम शादी ना करब। हमार बाप कहले रहन, बेटिया, जौने घर तोहार डोली जाता, वही घर से तोहार अर्थी उठे। भले से माई सास ननद ना मानत है, हम मड़ई कुरिया में रह लेब, लेकिन हम वही रहब। ए, तो रहे दइहैं, साथ में जोगी फकीर बन गया, तो रहे दइहैं। बस माई, थोड़े दिन के और इंतजार बा, ओकरे बाद हम चल जाब मंदिर में, वहीं आपन बस भगवान के नाम लेके जपत रहब, उन्हीं के ख्याल में रहब, उन्हीं माई हमार सब कुछ पूरा करिहें। अच्छा, जा वहाँ लौटाने लौटो, तो तोहाँ हम दे देबै है। ठीक बा माई, हम जात हनी। हाँ, ये बेला बाना, अब लड़के अइहैं तो ले अइहैं, तोहाँ लौटाने दे देबै। ठीक बा माई, एक गिलास पानी पिया दे तू, पानी पी लेबा, बड़ा प्यास लगल बा। आई बिट्टियो, ए रेशम। ए माई, तू अपने हाथ से लेके आवा। जा से अच्छा पानी लेके आवत है, है। ठीक बा माई, लेके आई। अरे बड़ी माई रे, का बताई है, एक एक दुखिया मनई से मिल जाते हैं। बहुत थकाई लगल बा। कहा नाय ना, केहू त मिल जाला कि हमार सुने वाला। हाँ। ला, ला, पानी सादा पी ले। हाँ माई। माई, बहुत बहुत धन्यवाद माई, पानी देवे के लिए। पानी पी ले, लौटो तो तोहर दे देबे है। ठीक बा माई। अबहीं थोड़ा से पेट में जान आयल बा। चली माई, दूसर दुआर देखी। देख ले, देख ले। हाँ माई। हाँ। ए भाई, जो कहीं पंडित भाई को हमारा नंबर लगाए रहे भाई, वो तो विलम्ब हो गया भाई। दादी औ माई कहाई, पति होले परमेश्वर, दुखवा में काहे नाही बड़े मोरे पति, दर दर भटकत बानी। काहे रोत हो? भैया, कुछ दे दे, हमरा के कुछ दे। अब तुम तो कोटा ले। कोनो बात नहीं भैया, आप जाए। रुके, रुके। कुछ जाना पहचाना आवाज तोहार लगा। तोहार घर कहाँ है वो? हमार घर भैया बड़े दूर हवे। आवाज में कुछ पता, का तोहार नाम, का कैसे कही, मेरे भाई नहीं मिलता है। पूजा तो ना हुए? भैया, हमार नाम पूजा हवे, तोहे कैसे पता बा भैया हमरा नाम के? हाँ? हमें आप जानत हैं का, हमार नाम पूछत हवे? हमरे संगे कुछ घटना घटी बा, हम घरे रहे ना आए। कोनो बात नहीं भैया, केहू और से पूछ लेई आपके घटना का बा। अच्छा, काहे इतना रोवत हो? का? भैया, आपके साथ घटना घटी बा, अगर आप हमार दुख सुनी तो आपके करेजा फट जाई। एक बहन के दुख सुन के आपके करेजा फट जाई भैया। सुने, हमें दुख जिन सुनावे, हम कुछ पूछे चाहते। दुनिया में सब दुखी सुखी परेशान हैं, अपने अपने दुखी सुखी ए से। भैया, हमार दुख सुनी है, ई बहन के दुख सुन के ना आपके करेजा फट जाई भाई, मत सुनी हमार दुख। बहुत दुखदाई बा हमार दुख। जब तू घरे से निकलू हो, तोहार आदमी कहाँ रहे? ए भैया, मायके में हमार बाबू मर गल रहन, माई हमार अकेले रहली और हम अपना ससुराल से निकले। ससुराल में हमरा दोंग बियाह भयल, पति चल गइलन परदेस, सास ननद रहली भैया, और हमरे पति जो रहलन उनका दूसरा शादी करावे के खातिर रोज रोज गारी मारी देत देत एक दिन भैया हमका घर से निकाल देली, बोली कि हमरा घर अब दोबारा कभी मत अइहा। अपने आदमी के नाम बता सकत हो का? ए भैया, हम अपने पति के ना अपन परमेश्वर मानत रहले, नाम ना ले सकेला उनकर, कहीं तो आप हम नाम लिख के दिखा देब। अरे, उनकर दो तीन नाम होए। कभी हमरा के हमार पति ना खोजलन कि हमार रानी पूजा कौने हाल में बाड़ी, कबो हमार हाल खबर ना लेलन भैया। हम बहुत परेशान बाड़ी हो। उनका नाम बुलावे वाला रहल भैया, गांव में जो लोग वो नाम रहल उनकर। अब जिन रोवा। हमरा के बहुत मानत रहले। अब जिन रोवा। अब जिन रोवा। हम जाता नहीं भैया। ना, रुकी रहा, अब कोटा कहाँ ले जाए? ए भगवान, ई दुख केहू के ना दिया हो। बिगड़ल समय पे केहू केहू के ना होला। अब यहीं बैठो, बैठो। अब ई बताओ। हमें काहे बोलौला भैया, काहे बैठौला? हम जाइब यहाँ से कहीं, आपन मांगब खाइब भैया। नहीं, अब मांगे देवत ना बैठे। काहे नहीं भैया? काहे नहीं मांगे के बा हमका? अभी बताओ, घर काहे छोड़ी हो? हमका भैया हमार सास ननद बहुत परेशान कर देले रहली। सास और ननद? हाँ, पति हमार घर पे ना रहलन। अब तू चला घरे, अब तुहें केहू परेशान न करे। तू के बाड़ा हो? तू बाड़ा हमार पति। तू हमका हाल चाल ना पूछला, समझला? बहुत ढूंढे, बहुत ढूंढे, लेकिन तू कुछ बताए थोड़ी हमारे। तोहार माई दीदी हमरे संग बहुत अत्याचार कैलिन, जौना खातिर हमका अपना घर छोड़े के पड़ गइल रहल। हमरे के गलत मत समझी, हम कौनो गलती ना कैले। अब ये तो तुम्हें केउ परेशान न करे, हम होइ गए अकेले। तोहार नंदो मर गई, तोहार ससुई मर गई, अब केउ बा ना, हम अकेले हैं। जबले बाबू रहलन, हम कबो पूछलन? बाबू हमार हमरा टेंशन में मर गइलन। चला। केहू कुछ ना कही हमका। ई गठरी सटरी का छोड़ा, अब सीधा रूप से घरे चला, अब केउ तुम्हें परेशान न करे। चला।